ए बे, रुक। अरे, ई का करता? का भाई हो? का सेठ, तू अपनो कह लइ जा, घास सब खेत में छितरा जावा। अरे बहिरा, हम कहे पाँस, सरिया से पाँस निकाल लइ जा, खेत में फेंक द्या, तो तू घास छितरावत है, हाँ? बाबू कहे, "भैंस न छोड़ा।" भैंस छोड़ देन, अब पदरौकत या कहाँ जाई लौटावे हम। जानता हमका ससुरारी जाए का, तब छोड़ देंगे। और अपनो जौने दिन ससुरारी जाए के रहे, ओइ दिन भैंस वैंस न छोड़िए, कहिए लइ जा चराए आओ, अपनो तउआ के चला जाइए। आज हमका ससुरारी जाए का, कहे बाबू भैंस रहे दी छोड़े के, कहे नहीं लइ जा चराए आओ, संझवा तक चली जाऊ। अब भैंस पुदरा किया, का करी हम? हम भाई चला जाब छोड़ छाड़ के ही। हियाँ आओ। अरे चली आवा, दूसरे गेहूं ना चरा। भाई चार बात सुनाइए, घरे ओरान जाए तब मारिए ओरिए मैं इनका। कतो भैंस हमार देखात ना बा, हमका लागत भैंस गए हेराए। बाबू हमका घरे जाब तो सटाई करिए बिना भैंस के घरे गए तो। ऐसे बढ़िया बाबू बे बाजार गइया मटर बेचे और हम चला जाई ससुरारी। नाही आई जइहे घरे ना, मार मार के हथवा गोड़वा तोड़ दइहे, ससुरारी न जाए पाऊ। जाते ससुरारी एक आध दो महीना अउबे न करब। बाबू के पता ना भैंस आपे आए हुए घरे। कबे? सेठ। हाँ। पैसा दे द्या, हमका कतो जाए का है। पहले ही बताओ काहे आए ना आज? सेठ बताओ तो कतो जाए का है। अच्छा, कहाँ जाए के है? का? अरे कहाँ जाए के है? सेठ जिन पूछा, हमरे बड़ी शर्म लागत बतावे में, ये जान जा। अरे, एमा कौन शर्म? अरे, कौन करम ना है, शर्म लागत हमरी। अरे, हम कहत हई, एमा कौन शर्म? अच्छा, उ जानता है, ससुरारी जात है। अरे, तो हम बहिर थोड़ी, हमरे कनवा में बतावत कि ससुरारी जात ही, इम लजात ही बाटू। खजुआत ना हमरे कौनो मालिक, तोहरे खजुआत हो बताओ सेठ, खजुआए दी, कहाँ खजुआत है? हम खजुआत बात ना करत ही। तब का कहा है? अरे, तो बाहिर वाला दिमाग चाटे हा। एक काम कर। के के नाम करे का तो है? एक के तुम लिख के दे देना, चार टाइम कुल ले जाए चिपकाए दी, तो नाम हो जाए सेठ। चुप। चुप तो हो जाब, हम कहे ना सेठ झंगरू महतो। अरे यार, हम कहत ही एक काम करा भैया। अच्छा काम, सेठ हाथ जिन करौते कोनो काम, जानता था कोई चिन गही। बाबू हमरे भैंस छोड़ा दे रहे, पदरौकत रही ही। हाँ। वही छोड़ छाड़ के चला ही, थक गा ही बहुत। आ त का करी, गोड़ हाथ मीजी? आय? गोड़ हाथ मीजी तो है। सेठ रोज हम तोहा मीजी साथ मीज देते ज्यादा बढ़िया रहा। हाँ, पहुड़ा, पहुड़ा मीन देते ही, पहुड़ा। पलट जा। पलट जाई? हाँ, हाँ, पलट जा बराबर से। अरे सेठ, अरे सेठ। अरे पलटा मीज देते ही, पलटा। इस तरह तो हम ना मीजित तोहार। तोहार हम गोड़ हाथ मीजब? हैं? हम ना जानत रहे सेठ। दिमाग खराब करे यार। 3 दिन से तू यही आनाकानी करता है, हियाँ जाए का है, हुआँ जाए का है। एक पैसा काम धाम नहीं होता है घरे। कह देब सेठ, आज पैसा दे दे, चला जाए लौट के उगता हूँ। का कहा? पैसा दे दे, आज चला जाए लौट के उगता हूँ। पैसा वैसा ना मिले, ओकरे चक्कर में ना रहा। तब? आज आए अबे काम, सरिया के सारी पाँस निकाल के लइजा खेते में पहुँचावा, तब पैसा मिले। ठीक। हाँ। हमरे सेठा बहुत अजीब है, उल्टा काम हमेशा हमसे करावत रहत है। हम तो कह देइत और के होत ना, करबो न करत। ए बे, रुक। अरे, ई का करता? का भाई हो? का सेठ, तू अपनो कह लइ जा, घास सब खेत में छितरा जावा। अरे बहिरा, हम कहे पाँस, सरिया से पाँस निकाल लइ जा, खेत में फेंक द्या, तो तू हियाँ घास छितरावत है, हाँ? कहले बिना नहीं। अरे सेठ बताई, आज हमका जाए दे, आज हमका ससुरारी जाए का है, बिहान हो तो पक्का जो नाटे छीट देता है घास। जा भाग। ठीक है। कब भैया छुट्टी होई है? अरे दादा रे, अरे भैया हो, अबे हम ड्यूटी पे रहे हैं, अब जाते के मृत्यु हो गया है भाई। एक कंटाप मार देब ना, मृत्यु ना कहा थे, छुट्टी होइ गई, कहा थे छुट्टी। हाँ यार, छुट्टी तो होइ गई। हम तो डेराइ गए रहे, हम कहे गाँव के एक मृत्यु होइ गई भाई। वैसे नहीं है यार, उल्टा सीधा हरदम तोका सुनात रहत है। का? छुट्टी होइ गई, कहा थे छुट्टी। हाँ, हाँ, जाते, छुट्टी होइ गई, घरे जाते रहे हम। तो अब कब अउबे फिर? आए? कब अउबे फिर? कब? कल सवेरे फिर आउब ना। हाँ, मालिक घर पे? हाँ, हाँ, सेठ हमरे यहाँ घर पे। अच्छा। हाँ। और नहीं, काम रहन तनी से होई जाए कि ना है वहीं फिर जाब तो? हाँ, नाम तो हइये है उनके, काव कहा थे, उ झगरू महतो। सेठ के नाम है। अबकी तू मार खाई जाबे हमसे। आए? मार खाई जाबे तू अबकी हमसे। कैसे हम मार खाब तोसी, तोहा का लीने, अबकी तोहा पैसे वैसे ना लीने, बता देते हम देब ना। बस। सारे नहीं की, सारे नहीं, काम कहे, नाम ना कहत है। अच्छा, हाँ, काम होइ गया, जाते ना। दिमाग खराब कर दे यार। और एक बात बताई, चिल्ला के ना बोला करा, हमका 3 किलोमीटर दूर मनई रहते ना, तबो सुनात है। अच्छा। बहिर थोड़ी है हम। हाँ, हाँ, ना, कहाँ बहिर रहा तू, कहाँ बहिर रहा? हाँ, बता देते हैं। बहुत, बहुत सही यार तू, तोका यार, मतलब कि जे भुसकत रहत है, वो सुनात तोका तो। अब का खुसकत रहत है? हम भुसके कहत है, भुसके क्या, खुसके के ना है। अच्छा। हाँ, मतलब जे धीरे बोला तो वो सुनात तोका। वो तो सुनात है, ये का, बहिर थोड़ी है हम। नाही, वो कहते बहिर कहाँ बाटे तू? जा सेठ बाटेन घरा, अब दूसर को मारे होत ना, हम गिराज मारी। जाए मैं भाग यहाँ से। सारे। कबे भैया, कहे इतना चोरा के जाते रहे? का यार भैया, तोहार दिमाग खराब है कि हमार यार? का भवा? का भवा का? ई बतावा, हमका तो शोर मचाए के जात ही। अरे यार, शोर मचाए के ना कहते, काहे चोराए के जाता है? अरे यार भैया यार, गोराए के ना जाब तो यार बेइज्जती होइ जाए हुआँ। दे यार, हमके लागत कहीं कुछ और सुना जात, कुछ और। अबे तक इलाज ना करा करने का। अरे यार, का बात करता है भैया, हमरे नानक का भा जौन उनका इलाज कराई। अरे नानक तोरे ना कहते, कानवा कहत ही यार। अरे का भा, हमरे कनवा का एकदम सही तो है, देखत आता, चाहे 1 बीघा दूर से बोलबे तब सुनात हमका, हैं? हाँ, वो तो देखात है, का थे, का सुनात है, का? सुनात है का? कहाँ जाता है? अरे यार भैया, का बताई यार, हमरे बतावे में बड़ी लाज लागत है यार। अरे बताऊ बे। क्या आए? बताऊ बे। अरे यार, जिन पूछे ज्यादा सही है यार, जा। जैसे गौने की दुल्हन हुई जाती है, शर्माती है इतना। अरे यार, कौन भैया सुलही हमारे, कैसी लड़ाई झगड़ा भाई, जौन सुलही हो। दुल्हन ना कहते, दुल्हन कहते ही। कहाँ जाती है? के हम? हाँ। हम यार भैया, वह बताओ, तुम्हारे बड़ी शर्म लागत है यार, बताओ ना यार। अरे बताऊ तू। जात रहे ससुरारी हम। हाँ, ससुरारी जाते यही बड़े लाज लागत है इतना तोरे। तो तू ना जाते का अपने? हम दिन भर में चार बार घूमे थे। हमका लागत है कि मतलब तू उठाई गिर रहा जब देखा पहुँचे रहा। फालतू ना बोला, बोला, निचकिन तो बात है। का? अरे निचकिन तो बा हमार ससुररिया, रोजे पहुँचे रही थी। अरे बे, मुररिया तो अपने गौना में है, तो कहाँ तोरे ससुररिया में चला गया है? अरे यार, तू तो यार दिमाग खाए लेता है यार। का खाए लेते ही हम? अच्छा, ये बताओ, ससुररिया का करे जाते बे? अरे यार भाई, वो मेहरारुआ बोलाए बाटे ना, उहे जात है, लियाए आवे, ओकर लियाए। अच्छा, तब तबे आए ना रही का? अरे आए रही, फिर चली गई रही, अब जाते हम लियाए आवे। ए यार, गजब तो मेहरारुआ रोज पहुँची रहा सुना, नहीं ये रे रत्नी। एक बात बताई, रोज रोज ना पहुँचा तो उस टाइम से जात अपने आए। अरे जब सुनी तो यार पता लागत भागिन रहथिन ससुर, वहाँ अपने नैयरिन। भाग ओग के ना जात है, हम लिया के जाई थी और लिया के आई थी, आए? हाँ। अच्छा। जो ना, ज्यादा ना बोला कर, बता दी। ज्यादा ना बोले, तू ज्यादा सुनत है। ए बहिरा, रुक, रुक। इतनी देर से बुलाते सुनात नहीं है? का खुनात है? अरे सुनात ना बा, तोका बुलावत ही। एक बात बताई, आवाज नीचे का एक बात करे, अब बहिर थोड़ी यही सुनात है हमका। 3 किलोमीटर दूर से बुलाउबे, तबो हमका सुना, इतना तेज कान है हमारे। गुस्सा ना देवा, बता देता ही। तो का करे, हम तोका देबे करब कुछ, हमरे लगे हइये ना है ना। हमार पैसवा द्या। का? पैसा। अच्छा, पैसा? हाँ। पैसा, उ बताई। अब हाँ यार, हमरे लगे पैसा ना है ना भैया, हम जात रहे ससुरारी यार, सढ़ुआइन का अगर मिठाई ना ले जाब तो रिसियाई जाए यार। हाँ, सढ़ुआइन के इतना फिकर है, हमरा फिकर ना बा पैसा ले यार। एके बताई, शिकार उकार ना करे जात है हम, एक सढ़ुआइन के टाइम मिठाई ले जात है ससुरारी। अब जान ला, गुस्सा लागत ही है। हमार पैसा देबा कि ना? कौन पैसा है यार भैया, मान जा यार, दो चार दिन में दइ देबे यार। हम ता भैंस लइ जात ही। हाँ भैया ठीक है, लइ जाए क हो लइ जा, बस हमरे बाबू के बताए दे कि जौन आटे काका तोहार गैस लइ जात है, दो चार 10 दिन में लौटाई। गैस ना कहत ही, भैंस ता लइ जात ही। भैंस? हाँ। अच्छा बतावे, हमार भैंसिया दुआरवा पहुँच गया है का? दुआरवा ना, हमार पैसा ले आ, हम ता भैंस लइ लेत ही, बराबर होइ जाए। हमार भैंस लइ जात है। हाँ ठीक है, बताए दा, काका लइ जाते, खवा पिया के लौटाए दे, मतलब भूसा उसा हमरे की वैसे कम होइ गया है यार। अरे यार, बहुत गुस्सा लागत यार, केहू ना, हम तोहका जानी थे, हाँ, हम ता भैंस लइ जा, पैसा ना दे हमका फिर। मतलब भैंस लइ जाब, तोहका पैसा ना देब? हाँ, फिर भैंसो ना देब हम ता, हमेशा खातिर लइ लेब। ये तो कोनो बाते ना है भाई यार, तू जौन आटे भैंस लइ जाबे, देबो ना करबे। तार लीन है 500 रुपये, तू हमार भैंस लइ जाता 80,000। हाँ, तो फिर दे ना हमार। का तो यार भाई ना बा, लइ ले। हाँ यार, काम बा पैसा के हमका। अरे यार, जब पैसा के नामे है तो का करबे अब? तो ओकर तनका से लतिया दी। का खियाए देबे? लइ चले को कुछ बढ़िया बर्गर टिकिया खवावे, का वा, ओ मारत है। अरे यार भाई, तू जा, माफ कर हमका, लेकिन हमार पैसवा दइ द्या। हाँ ठीक है, अब तू बाबू से कह देब ना, भैंसा इनका दइ द्या। का बाटे बे? चला जा। जा तो ये का तोका लखत रह, एक से एक मिल जाते हैं सारे। 500 रुपया ना संतोष कर पावता। अगर हमरे लगे होत ना, तारे सबका जो ना 10-10 हजार रुपया दे दी, मंगबे ना करीत कबो। गरीब है, मजाक उड़ावता सारे।